वाह, मुर्गा आएगा, अब सब तोहार व्यवस्था होइ जाए। अरे भैया। पप्पू भैया। हाँ नो। अरे आओ, बैठो, बैठो, बैठो। अरे भैया, आप बताए चला गए हैं, हमें रात भर नींद नहीं आई। अच्छा। और आप जौन बताएं 20,000 वाला ना, हाँ, हाँ। वो हमारे बहुत खटकी है। हाँ, हाँ। फिर हम सोचें प्रधानी लड़ जाई। यही तो तुहका समझाइन है कि नौकरी फाटा छोड़ा, खाली चुनाव में उतर जा, समझत है? नहीं, आप एको तो बताए हैं कि बिजनेसवा हमारा चलत रहे ना। अरे बिजनेसवा तोहार भयवत है, ये है घरा, उ देखे प्रधानी, हाँ, हाँ। तोहार डबल काम होइ जाए। चला ठीक है, बहुत बढ़िया, जौन विचार करे रात भर सोच के ना, बहुत बढ़िया के। लावा ओए जगदीश, समोसा वमोसा खाबा? नहीं, नहीं, मंगा लिया, मंगा लिया, हम देते पैसा। हाँ, मंगा, मंगा। समोसा खा लिया, तू खाबा हो? हाँ, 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 भैया। हाँ, दे भैया, दिया। समोसा दिया, चाय दिया। लावा भाई जगदीश, बहुत देर लगाया। ले, नौक दे, ले भैया, ले। अरे नहीं, आप खाएं, आप खाएं। अरे ले, ले। अरे नहीं, खाएं। और ले लिया हो। खा ली पहले, ठीक। चाहिए पी ले, हाँ। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, हाँ। भैया, इनका गुटको दे देंगे। हाँ, हाँ। ले, पैसा ले ले। नहीं, आप खाएं, ले। नहीं, अरे यार, खा लिया, खा लिया। तू खा यार। गुटको खाबे? हाँ भैया, रजनीगंधा ले लिया भैया। रोज कमला पसंद खाता, रजनीगंधा खाबा। बता, बता। ए भैया जगदीश, कै ठी लेबे? दो ठी। भैया, इनका दो ठो कमला पसंद दे दिया। ठीक है?